जाने बाबू। का बा बेटवा? हम बियाह उआह ना करबे। का बा, का समस्या है? हमका तहार नेचर ठीक नहीं लागत बा। ए भगवान, पास कर द्या कौनो तरह बस। पढ़े लिखे कुछ ना, बस अबकी पास कर द्या बस। हे भगवान, पढ़े लिखे तो कुछ नहीं, लेकिन पास करा द्या। तोहरे कृपा बा। अगर हम ना पास होई, सार सुमितवो ना पास हो पावे। का सुमित? हाँ? के हियाँ? यार, ये मन्नत आप मांगे आवा रहे यार, रिजल्ट हो गया यार। तू पास कइ द्या, तुका एक लड्डू चढ़ाउबे हम। हे भगवान, हमका पास करा दे, हम पाँच लड्डू चढ़ाउब। हे भगवान, तू हमका पास करा दे, तुका 15 लड्डू चढ़ाउबे हम। हे भगवान, पास करा दे, हम आपका 51 लड्डू चढ़ाउब। हे भगवान, हमका पास करा दे, 101 लड्डू चढ़ाउब तुका हम। हे भगवान, पास करा दे, हम 501 चढ़ाउब लड्डू। हे भगवान, हमका पास करा दे, तुका 1000 लड्डू चढ़ाउबे हम। हे भगवान, पास करा दे, हम 1 कुंटल चढ़ाउब। हे भगवान, हमका तू पास कर दे, पूरा गांव भर में मिठाई के बंटवा देब हम। हे भगवान, पास करा दे, हम पूरा एरिया भर में बंटवा देब। का हो, पास हो जावा जाए कि नहीं? इतना मेहनत करे के बावजूदो फेल हो गए। कौन मुँह लेके जाई गाँव के अंदर? ना बाबू अरे हमरे खर्चा दें, पढ़ाई फीस ही। हे भगवान, हमरे साथे का कइ डार्या ही, बहुत बड़ा घोर अपराध कइ दिया। हेलो। हेलो, का हो इंद्रजीत? यार भाई, जब से यार रिजल्ट निकला यार, तो वो फोनो फान नहीं करते यार। अरे यार, तू तो जानता यार, शादी ब्याह पर आया यार, बरदराना सब, हम सब बिजी हैं यार। कितना परसेंट बना हो? ये का हमार? अरे यार, हमार सबसे हाईएस्ट बना है, 99.99% बना है यार। अरे चला ठीक है, मुलाकात कीन एक आध दिन यार। अरे। बाबू तहर बेच के खेत पियब हम गन्ना के जूस, बाबू तहर बेच। अरे यहाँ घर में कौन रे? मारे खातिर लखले हैं हमका। हमें सीधे दुपहरिया तिपहरिया खटावत हैं सब। के सबके रहे, बिना रहे कोनो फायदे ना है हमका। मारे हैं एकदम दहाई जाता है। मारे हैं एकदम नरक कइ दिहे हैं सारे। का बताई हम। अरे पनिया लौटा। इनके सबके रहे कहा थे कोनो मतलबे नहीं, एक लोटा पानी खातिर तरस जात है। घामे सीती हवा ही नहीं सोचे के लावा हमार बाप आए है पानी ले दी एक आध लोटा। अरे दाल बनाया, भात बनाया, बनाया परवर के तरकारी, हमरे दादाजी के मोछिया हिलावे मुसरी। का बाटे बाबू, कब से गरमात है, गुहार लगाए है पूरा गांव भरे में। एक लोटा पानी नहीं ला सकते? का लाई तुका पानी हम? अरे मतलब मौसम्मी के लेके आई या गन्ना के या आमे के, केथक लेके आई पानी तुका? कि सादा पानी? भल हो तू एक लोटा सादा पानी दे देते भैया, उहे हमका बहुत कुछ है। ए भैया सुमित। हाँ। भैया यार, अब की तुका यार इतना मेहनत करके पढ़वाए यार। हाँ, पढ़ा। यार एक साल तक का तुका बहुत पढ़े होबे ना? बहुत पढ़े बाबू, दिन रात देख के दे, राती राती तक पढ़त रहे, 2-2 बजे उठ उठ बाबू। अरे कुछ हाथे लाग पास भया, हाँ? हाँ बाबू, पास, पास, 70% पास है बाबू। अरे भैया, आवा, आवा। अरे यार भैया, इतनी है उम्मीद लगाए रहे तुमसे यार। तहार मेहनत खाली ना रह दी थी। हाँ, बस ये बात। चला, तोका अबकी एक ठे नौकरी वोकरी दिवाई दी यार, कहूँ। बाबू, पहले हमका गाड़ी खरीदा, बुलेट। अरे, बुलेट ये कमाबे खरीद दे बेटवा। हाँ। हाँ, कमाबे तबे तो खरीदब। अब देखता यार, भैया, दूसरे के मनई मजदूरी कई के, काम कई के, सब जने के पेट पालिन, पढ़ावत लिखावत ही। अब यार, इतना माँ भैया कमाई ना लग गया, देखता है यार, बुढ़ा होए वाला ही हम। बाबू, कहते ही जौन तेरे दादा खेतवा बनाए रहे, वो बेच देते तो ये बुलेटे ले ली थी। देखा, एक बात बता देते ही, आजा और दादा के प्रॉपर्टी एक्को बिकाए के ना चाही, हमरे जितबे। हम ना रहबे, चाहे जौन कइ डारा। हम वो कहते फिर ये बाएं वाली किडनी निकलवा देते। हमका मारे के लखे का? ना है बाबू, पानी लाई दी, तू कहा हम पानी लाई दी, पानी लाई दी। ए भैया। हाँ बाबू। बैठा। हाँ। कहते हमरे दिला में ना धड़कन तेज होइ जाती है। बाबू, तू अपने दिला के मारा गोली, पूरा गांव भर मिठाई बंटवावा, ता बेटवा पास होइ गया है। हमका कैसे लागत ना आया भैया, लेकिन तहार मुँह कौनो खुशी ना रह जाती है, मुँह जैसे पपीता के सुखा चला जाता है। रहे कैसे? आज बाबू, माँ दिमाग ना खराब करा, जब कहती पास है तो मान ले करा। चला ठीक है, तो अबकी नौकरी लगवा दी का? बाबू, हम तो कहते हैं साथ साथ बियाह करा देते, मजा आ गया। पहले सॉरी बोला। काहे हम बोली? हम कोनो गलती नहीं करी, काहे बोली सॉरी? नहीं, सॉरी बोला। नहीं, हम तो ना बोला। सॉरी बोला। सॉरी। अब करे खातिर बियाह तैयार भैया। बस बाबू, एक सॉरी और। कौन? ड्यूटी कइ दा बियाह। आंटी बैकेट में पार कर लिया जीवन अपन, जानता है? ठीक है बाबू। हाँ, चल। बाबू, हम तो कहते लेट न करा, चट मंगनी पट बियाह करा। नौकरी छोकरी छोड़ा, पहले छोकरी चक्कर में पड़ा। पतोहिया आए तो तब फ्री सेवा मिली। पहले नौकरी, फिर छोकरी, जानता है? हम तहार बाप है, तू हमारे बाप ना भया। हमारे पेटे कीड़ा, हम इनके सिखावा था तू। तो बाबू फिर कहते, फिर चलो ठीक है, गाड़ी उड़ी बुक कर दे, हम चलते फिर घेरे। का? पतोहिया। हमका कुछ दाल में काला लागत है के मुँह एकदम, के मुँह बतावत है हमका। के चोही के मुँह है, बियाहे खातिर तो किया ना। तब पता करे के पड़। ए बेटवा, हे, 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 यहाँ, यहाँ, यहाँ। मिली का बाबू, मिल गई का बाबू? का? पतोहिया बाबू। पतोहिया नहीं, रोल नंबर दे हमका। 12 41 89 98 93। चला ठीक है, निकला। ठीक है बाबू, जाते हैं। निकला। 93 है? हाँ, हाँ, निकला। इंदल! हाँ बाबू। अरे हियाँ आओ, सुन तो। आजा, आजा। मजा करे बुढ़ऊ पतोहिया फंसाई के, मजा करे बुढ़ऊ पतोहिया फंसाई के। पेटौना न राखे तो राख लेब हम। कैसे बेटवा? जाने बाबू। का बा बेटवा? हम बियाह उआह न करबे। का बा, का समस्या? हमका तहार नेचर ठीक नहीं लागत बा। अरे तो का बा, का बा नेचर में हमरे? ठीक है बाबू, कह लिए बुलाया हमका। अरे बेटवा, बस ऐसी जरूरत है कुछ तो है। का बा, रिजल्टवा जब से निकला तू पता नहीं लागत है, पास भए फेल आ का हुआ? बाबू, हम पास हुई, पास। पास हो गया? शाबाश, शाबाश, शाबाश। अच्छे न, पूरा जिलवा भर में अच्छे नंबर। जिलवा में? और अरे तो तू हमारा पगड़िया एकदम संभारे है लागत है। हाँ। अच्छा ठीक है बेटा, फिर लड्डू वड्डू बटाए? बटवा क्या नहीं, काम रुकत है का? अच्छा तो ठीक है, बंटवा दीजिए। कै नंबर पाया? वही 375 है। 375 ही का हुआ? अरे का बोलत है? का बोला था? 375? हाँ, वही, वही, वही। 375, यस बोला। कै परसेंट होई बेटवा? वही, वही, 80-89। 80-89? अच्छा ठीक है, चला बहुत बढ़िया है। का बेटवा, पास हो गया है? हाँ बाबू। तो अब आगे फिर बियाह हुआ सब का विचार है? बाबू, हम बियाह ना करबे। काहे का? जब तक आईएएस पीसीएस बन ना जा, तब तक अरे वाह, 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 बहुत बढ़िया। तू आईसीएस पीसीएस बन जाबे? हाँ बाबू। अच्छा ठीक है फिर। तार आशीर्वाद वो रहे। ठीक है, बहुत बढ़िया, शाबाश, खुश रहा, जियत रहा। अच्छा जाती बाबू, हाँ? अच्छा ये बेटो, सुना, सुना। अच्छा ये रुका, रुका, ये बेटो, 1 मिनट तो सुना तो। वो प्रवेश पत्र दे दिया, तुम देख लेबे का हुआ है, पास आ फेल आ, हम चेक कर ली अपने अखिया से, देख ली कितना परसेंट बना है। का तू देखबे बाबू? अरे दिखाई दिया, हमरे बाप पे जरा तसल्ली हो जाए ना। अरे विश्वास तो तू इतना है कि जितना कौनो बात नहीं, लेकिन दे दिया रिजल्ट, वो देख ली, देख ली। ठीक है यार, बोल तो दे। ठीक है, ठीक। जाती है बाबू? ठीक है, जा। तू ही चेक करे बाबू, कहूँ हाँ, हम चेक कर ले, नहीं, चेक कर लेबे हम। यार, ले तो ले ही का, जनी चेक कहूँ नहीं पाई, तब का बताई। चला ठीक है, हम केहू तो ले ले, लेकिन चेक करा ली, देखब इनके हमार बेटवा कितना है। वैसे हमका भरोसा है, हमार बेटवा सबसे टॉप करे होई जिला में। कहा था, जिला में ना करे होई तो हमारे गाँव या जिला, तहसील भरे में तो मारे न होई, कुछ ना कुछ लंबा नंबर निकाले न होई। ठीक है, कोनो बात नहीं, ठीक है। कुछ कहा का हो? यार, हमरे मनक बतिया जाने लाग बड़े में। का हो रंजीत? हाँ भैया। सीना फुलाए चलत हा। का करी यार? हाँ? अरे हमार बेटौना पास होइ गया है। पास होइ गया है? हाँ। कहा बेटौना कितना नंबर पाई? अरे 378 नंबर है। हम मानी नहीं सकी। का चाहे माना चाहे जिन माना, आए तो भाई है। अच्छा रोल नंबर दिया तो देखी। का करबे? चेक करी देखी पास आए फेल आए। लिखा, 121499। हाँ। 225362। चेक कर लिया। का भा, बोलती बंद होइ गई? साहब, बेटौना फेल होइ गया, बोलती बंद होइ गई। ए सार, हमका चूतिया समझ रखे हैं का? बतावा, तो कहा था कि हमार बियाह कराइ दिया, हम पास होइ जाई। साइन 2 मिनट खुशी दे यार। साइन हमरे पेट के कीड़वा, साइन हमहिन का सिखावत हैं। चलत ही बच्चा वहीं खबर ली थे, आज तहार बिना गोड़ हाथ बांधे, गोड़ हाथ बांध चलत ही माटक झोन छोड़ब आज।